यार भैया, ऐसे जिन करा यार भैया, कहा का चाही, दारू पीब्या? नाहीं, तोरे बाबू चूतिया हैं और सब कुछ। हाँ, चला भाई, आज संझक तोका हम भैया। भला बताओ सारे का, ई साला हमसे कर्जा लइके पता नाहीं साला कहाँ गा बा। साला आजकल नवा साल है, पता नाहीं साला पैसा कब दे कब नाहीं। का साले के इतना दिन से पैसा लेहे बा, देत नाहीं बा। चलत ही इनका बताई दी, सारू खेते में गा होइहैं, इनका बतावत ही हम। चलत ही सारे इनका बस एक दाएँ मिल गया, मिल गया, इनका मारा उठा के पटक देब, बल भी चापब, चाहे हमका मरबे करे ससुर। बहुत होई उठा के मौक पटकिहैं और का होई, लेकिन मारब इनका दबाई के, अब मिल गए तो अपन कर्जा लई के रहब, चाहे जैसे, इनका बतावत ही। अरे यार, का बताई, कल नवा साल आटे, पैसा के जरूरत यह है, और साला जौने गली मोहल्ला जात ही, साले सब टोकते यहाँ, का बताई। यही हमारा साला देखा था, जौने कहती जात ही, साले सब कहता, "हमार पैसा कब देबे, हमार पैसा कब देबे?" एक मारा साला आजकल खेते मेड़े घूमे के पड़ता है, ये हाल यह है। यही से कहा जा, साला घरे दुआरे के मनई के चार पैसा कमाई लिया, लेकिन हमहू साला यहीं लखाए रह गए, चक्कर में रह गए, का बताई, जा, जा बताई। चलत ही लाला, पूरे सरसई खेते में हेरी जाए, पता ना साला कहाँ बा। वाह सार सरसों घुसता है, वाह, रुका रहा। का हो ए, रुका, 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 कहाँ सरसों जाता है? एमोर सुना। का बा? का चाहत हा तू? का चाहत है, कुछ तो ना यार। का चाहता, ढंग से कचर दी का? नहीं भाई, खेत ओत माजी कचरा, पागल आ, कचरा उचरा देबे, गेहूं देखत है, सरसों वैसे नहीं जामत ये, उन तू वो कचरा था। सरसों कचरा के ना का, तोहका कचरा के कहत है, ई बतावा। हाँ। पैसा वैसा ना देवैया है का? देवैया देब यार, अबहीं जानत है कर्जा ऐसे नहीं रहता ही, हम तू और उही में आया है। हम कहा थे कब देबे यार, 10 साल होइ गवा कर्जा ले, तू कब देबे? हमें ना समझ में, 10 साल में। यार, दई देब यार, तू तो ऐसे बमकत है यार, जना तो खाए के मर जाब, हम कहूँ चला जाब भाई। मर न जाबे, तुहार कौन भरोसा, ये शादी बियाह कैले, सारे लड़के बच्चे हो गए, पैसवा कब देबे? अरे यार, दई देब यार, ये तू यार जानता है, यहाँ निकाल है से नया साल है, पैसा हम खुद लेते 2000 रुपया कर्जा। अच्छा भैया बे, इतना इतना कर्जा चारों कैती लेहे आवे और हेरत हा कर्जा। हाँ यार, जानता कल नवा साल आटे यार, अब की लेके परबे करे कर्जा यार केहू से। तो हमें ना समझ में आवत है यार, तू कर्जा ल्या कि का ल्या? हमका केहू से कर्जवे लेके हमार पैसवा दे देना। तो यार, उहे तो हेरत ही, हमको कहूँ नहीं जाए यार, भाई ना, तोका देब यार, अगले साल ले अरे यार, अगले साल, अगले साल, 2 महीना, 4 महीना करत करत देखा, 10 साल बीत गए यार, तोरे कुछ समझ में आवत है? अरे यार, ले लिहा यार, अगले साल ले लिहा, जानता बहुत झंझट किया है, इस समय पैसा वैसा नहीं है। ये देखा था खेत बाड़ी। का ते हमारा मूड होता है खराब, सीधे से पैसा दे दे, पहले बता देते हैं। हिसाब से बोला यार, साहब पैसों ले कहूँ चला थोड़ी जाते ही हम। जाता अबे इतना, दे दे। अरे यार, 10 साल हुई है, 20 रुपये ले अबे तक देहा नहीं, बतावत हूँ, कब देबे तू? अरे यार, दे दे, अब जब कहा थी, काहे चिल्लाता है इतना यार? अब 20 रुपया मार सीधे दे दे, 10 साल हुई गया, नहीं तो जाने रहा, पहले बता देते हैं। और टेटा जी, नाम चलब तो बाबू सब बता दिया कि जौन गांजा दारू पिया था ना चोरा चोरा, सब बता दिया। का हुआ बे, मतलब पैसा ली रहा था, अब गांजा दारू बात करता है ना दे, मतलब सब कि जा, तोका सब बताओ, मैं चला तोहे घरे आए, तोहे बाबू से बताई। कैसे क्या बता दे बे? 20 रुपये पर ये कितना टेटा था ना भाई, जल्दी तोहे बाबू से बताई थी। हाँ, तो हम बता देब कर्जा ले, आप जब तू देखबे पिए दारू गांजा वांजा, तब तो हमका बताओ। हाँ, हम देखे कईयो जगह, अब तोका बताऊ आज हम। चला ठीक है, जा निकल ना, 12 बनाई दे तो मुँह फोड़ा आज हम। का ससुर पैसा लेंगे, उल्टा दांत टेटाता हूँ, हाँ हो, जैसे लागत है इनका कर्जा हम खाए होई। Incoming call from Raja identified by अरे यार, तो हमरे मलवा फोन आवत है, लागत है साला कल नवा साल है, साला कुछ पैसे कौड़ी खाती कहत होए, फोन करत होए, उठाई तो। हेलो, हाँ, अरे, अरे, का हाल यह बतावा? का? अरे, तुहूँ बतावत क्या बे, कर्जा खातिर देखत क्या, हियाँ साला एक मिला 20 रुपये ले ले, 10 साल के पैसे ना दे, बतावत क्या, तुहूँ पैसा चाही। अरे, 2 दिन रुक जा, नवा साल है, त का करी, पैसा दे दे। का? नाही भाई, यह तो है बात गड़बड़ बे, बे, उहे, मतलब, का दे पैसा दे दे, तो मनतू ना, एक मिले सब झगड़ा करके आवत ही। ए यार, तू यह ना समझ तू यार, अब एक मिले ज्ञान ला इतना ओरहन दे के आवत ही, तू समझ तू ना। अब जान ला भाई, हमको खुदे सार मार अगर ज्यादा टेटान होई तो। अरे नाही, मतलब मारत ना, हमारे कहे के मतलब, अरे हम इतना तगड़ा है, हट्टा कट्टा, मारत ना, लेकिन अब पैसा के बात रही, अब नरमी से मांगे के पड़ता पैसा ना। का? अरे देखा भाई, 1000 रुपया ना दे पाए। अबे अपने बाबू के जेब से जान ला, 500 रुपया कल चुराए रहे, तो जाए के बियर रखी और अंडा उंडा खाए के आए रहे हैं। नाही, 2000 के व्यवस्था करत ही खुदे, कतौ सोचत ही मिल जाए तो फिर तोका दे दी ना। का? नाही भाई, देखा, ई सब मतलब ना, हमारे बाबू इतना बड़ा चूतिया है कि जान ला, उनकर जेबो से पैसवा निकाल ली, पता ही ना चलता है। अरे तो भाई, ना आए बा, ना उनकर जेबो में हो, तो हम पैसवा निकाल लेते, एक नंबर के पागल है। ऐसे पढ़त रही देखावटी, आवत हिन कहिहैं बेटवा पढ़े लिखे, एकदम पढ़ाई कैसे चलती है, बताई तो एकदम नंबर 1 का पढ़ाई चलती है, बहुत अच्छा पढ़ाई चलती है। और तो और कहत हिन कि बेटवा पढ़े रहा तो पैसा कौड़ी कमी न होए, तब वो सारे के इतना पैसा दे रहा तो ओकरे बादो हम चोरा लेत रहे। अरे तो कहाँ से कइ दी व्यवस्था? अब सोचत है 2000 रुपये कतौ से व्यवस्था करी तो तोका 1000 दे, 1000 में दारू गांजा खोए। नहीं, सोचत है 2 दिन दिहाड़ी उहाड़ी कतौ से कइ ली ना तो वह पैसवा मिल जाए तो फिर देई। अरे तो भाई कहाँ दइ दी, हमरे पास एक चाल चड्ढी ना बाटे खरीदे के पैसा, कहाँ से तोका दइ दी? हमरे बाबू इतना चूतिया हैं, उनका जान ला चूतिया बनाई तब, लेकिन अब जान ला एक नंबर पागल है। अच्छा हाँ, अरे नाही, फोन ओन जिन रखा, फोन ओन घरे जाके बतलाब। का? अरे नाही, फोनवा घरा बतलात रहब, ऐसे कितबिया खोल के बैठा रहब ना, हमरे बाबू के पता ही न चले कि कैसी बतलाते, एक नंबर पागल जौन है। ऐसे बतलात रही, जान ले आवत हिन त कपियम जान ला, जैसे अइहें कपियम मोबाइल डाल के तुरंत पढ़े लागी थी। सोचत हिन हमार बेटवा बहुत पढ़े में तेज है। हाँ, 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 दे देब, हाँ, कौनो बात नहीं है। चला ठीक है, रखत है। हाँ, रखा, बाय, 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 हाँ, बाय, बाय। अरे, कहा तो ही बाय। हाँ, ठीक है। कस हो ए, तू ये का करत रहा हो? हाँ, अब चला तोहका घरे बताई थी। का बतउब्या? यहाँ एक लड़की बतलाता, अब पकड़े ही ना। नहीं भैया। आज रिकॉर्ड कैले है, आज रिकॉर्ड कैले है। लड़की ना बतलात रहे भैया। रोज रोज कहत है। बैठ जा, बैठ जा। रोज रोज कहत है कि हम कुछ ना करित। आज चला तोहे बाबू से बहिन तोका हम चपवाई सही हो जाए। नहीं भैया, लड़की से ना बतलात रहे असल में। बाबू हमरे चूतिया है, दारू गांजा पिए के पैसा पी लेता है। का? अरे नहीं, देखा, एक ही लौंडा फोन करे रहनी, उहे कहत कि मेरे बाबू एक नंबर सब रिकॉर्ड कैल है ही। अब सुनबा का? सही हो जाए। सुन ले, सुन ले। बोला। एक मिला फोन करे रहनी, कहत कि हमरे बाबू एक नंबर चूतिया, ऐसे लड़की से बतलात रही, कापी में रख के मोबाइल जानी ना पाउत, उहे कहत रहनी, हम ना कहत सब रिकॉर्ड करे, या देखा या। नहीं भैया, हम ना कहत रही। सब रिकॉर्ड करे ही। अब भाई चला, तोका चपवाई थी, आज हम मनाइन हो गया, चला। ए भैया, ऐसे जिन कहा। चला अब। भैया, अच्छा, का चाही तोहका? No, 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 no. नया साल है कल, अगर दे दीबे तो ठीक है, ना तो एका सब जानता है ना, टीवी उवी घरे है। ए भैया, 2000 रुपये कहाँ से व्यवस्था करबे हम? जैसे बाबू के हमसे पेल दे दिया, उससे हमहू के ले के दे दिया। यार भैया, ऐसे जिन करा यार भैया, कहा का चाही, दारू पीबे? नहीं, तोरे बाबू चूतिया हैं और सब कुछ। हाँ, चला भाई, आज संजग तोका हम भैया, हमरे बाबू, हम अपने बाबू ना कहत रहे, उ एक ही लौंडा रहन, उहे अपने बाबू कहत रहन। अच्छा, अच्छा, वो तो सब रिकॉर्ड है भाई, सब घर पता लग हम लड़की ना बतलात रहे भैया, सही में। बाय, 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 बाय कहत रहे। नहीं भैया। भाई, तो बाबू पेलिए भाई, सही हो गया। अरे भैया, बात माना, लड़की तो ना रही। एक ऑप्शन है। हाँ भैया। 2000 रुपया संझा तक कैसे व्यवस्था कर दे दे। अरे राम भैया, हम कहाँ 2000 व्यवस्था करबे? जान ला, ये दारू पिए, जान ला, गांजा पिए के पैसे ना, कहाँ दे? कहत ही, देखा, दारू पिए के हमहू जानत ही, तोका ना जानत रहन, आज जान जाइए। नहीं भैया, ए, के बताए, कहाँ जनिए यार? अगर हमका पिए बा, दुनो साथे बैठ के पी लेबा जे, केहू के न बतावे जे। नहीं भैया, तू बतउबे न करबा त कहाँ जनिए? नहीं। न बतउबे, पैसा दे दिया 2000 रुपये चुरा के। अरे यार भैया, पैसो 20 रुपये ना मांगा भैया। अब 20 रुपये की बात करबा तो मैं 20 जूता मारब तोका। ई बताओ, पाए 2000 रुपये संझवा तक होई जे कि नहीं? अरे यार भैया, कहाँ संझवा तक यार, कुछ टाइम देना फिर। तो कल नया साल है, का करब ता पैसवा लेके 2000 रुपया हम? अरे भैया, कल तक व्यवस्था करब, संझा तक कैसो व्यवस्था तो कल व्यवस्था करबे त का मतलब है यार, कल तो हो जाए बेकार पूरे दिन है। अरे भैया, संझा तक कई देब यार। भैया, तोरे के कोनो काम हो, कपड़ा ना, हमार काम हम कुछ ना बा, हम जौन कहत ही, अब भाई संझा तक अगर 2000 रुपये दे दिया ठीक है, ना फिर हम चलती सब बता दिए, जानता है तो अब तो सब जानिन जाइए, अब तो पूरे गाँव में हम उ लगवा दिए, मैं हरन लगवा दिए। भैया, अरे ई का कहता भैया, चला ठीक है, तो आप व्यवस्था कर देबे ना? हाँ, ठीक है, हम जात ही, जात ही। अरे यार, तो अच्छा आफत में जान डाल देहेस यार। चलिए व्यवस्था करी, केहू से मांगी और का। हाँ, हाँ तो लाला, हमार मेहररुआ हमका कहे बा कि जात हा लिपस्टिक ले आया, हमके ना आया पैसा, तबो जबरदस्ती हमें जेबस पेल के हमहिन के दीन ही। हाँ, हम चलते अपन ऐसे झांसा दे के टहराउब, ले ली लिपस्टिक ना, तो फिर झांसा दे, हमार मेहररुआ हमका चपबो करे ना ले तो। ए भैया। का भा? भैया, तई पैसा दे द्या। देख यार, छिनारी तोहका रोज सुबह संझा पैसा के लगा रहत ह। ए भैया, दइ दे ना, अगर न देबे ना, तो हमार मलवा बहुत चापे हमका। अरे यार भैया, तो एक बतावत ह, हमार मेहररुआ लिपस्टिक मंगाए बा। भैया, 2000 रुपये, 2000 रुपये के जरूरत क्या है, सिर्फ बात 2000। 2200 रुपया ना, लिपस्टिक मंगाए बा, लिपस्टिक। ए भैया, दइ दे, कतौ व्यवस्था कइ दे, घरे में कुछ पैसा कौड़ी हो, बाबू हरे के जेब में चोराइ के दइ दे भैया। हमें जे बस पेल के मेहररुआ हमइन के पैसा देबा, और का जे लिपस्टिक, झुमका, टिकली ले आया। ए भैया, दइ दे, हम का कहा, तोरे बाबू जेब में पैसा रखत हैं, उन्हीं के चाप के दइ दे ना। बाबू के हम चापब, हमहू के चाप दीहैं। नहीं भैया, दइ दे। हाँ। सही, सही भैया, बता दी। हमका बहुत जरूरी है, हमार मलवा कहा, कल नवा साल है, पैसा चाही जरूर। कल नवा साल है, तो हमरो मेहररुआ कुछ चाही। ए बे, तोहार शादी भया बे, तो कौनो दिक्कत ना, हमार तो शादियो ना भया बे। तो शादियो भया मार भगा दे के लिपस्टिक ना ले जाब। ए, अब का बताई, अगर हम तो मार भगा दे यार, हमार तो जान ला बाबू हमका चाप के बहार डइहैं, हमका पता है का कैसे है। भैया, दे 2000 चाहे 1000 के व्यवस्था कर दे यार। भैया, 200 है, कल जाए का बेला माई घुमावे। या भैया, तू घुमावा जाता है यहाँ, हम का बताई। चला, अच्छा भैया, दूसरे के देखत ही, ठीक? हाँ, ठीक, ठीक, हाँ, ठीक। चला, ठीक है भैया, जाते ही। बस, मालवा के ध्यान रख्या। हाँ, मालवा खातिर करते ही भैया, जान ला, ठीक है, जा। ठीक है। कहाँ से पैसा व्यवस्था करा? अरे सस्तो गजब फुलान ये है गुलाब के पेड़, देखा त एकदम टाइट ए है। भैया, भैया, कहा त एक ही काम रहन तोसी। बतावा कमवा। लेकिन हमरे काम शरम लागत या है। मेहरारू आ, का शरम लागत या है? ओ भैया, जान ला, हम कैसे बताई, हमरे समझी में ना आवत है। अरे तो बतउबे कि तोरे समझ में ना आवत है। भैया कहती, सही में बताई, गुस्साबे त ना? बतावा, केतना गुस्सा के बात क्या है? कहती, हमका पैसा चाहत रहन। पैसा? हाँ भैया, 2000 रुपये दे दे, हमार मलवा गुस्सा है कि हमसे बात ना करती है। 2000? हाँ भैया, 2000 का बहुत ज्यादा मांगत है का? सिर्फ 2000 दे दे बस। अरे यार, ये जहर खाए पैसे ना, बताओ ता 2000। ए भैया, दे दे, जान ले ना, हमार मलवा हमसे बतलाव बंद कर दे, दे दे। अब तू जाना, हम ना जाने, बतावता। ए भैया, दइ द्या, जान ला, हमसे कहत गया, दइ द्या, बहुत जरूरी है, कल नया साल हटे, दइ द्या भैया। नया साल? हाँ। चला, तोका दइ देतई, ले। दइ द्या भैया। का भैया, ई तो 6 रुपया यार। 6 रुपये के दे नया साल के, ओकर बाद फिर तोका घरे चलते 2000 दइ दे। अच्छा भैया, दइ देबे? पक्का यार, तू वहाँ दो था तबो। हाँ भैया, दइ देबे। चला ठीक है, चला, चला। जा तो फिर दइ दे। हाँ, ठीक है भैया। चला बढ़िया मलवा का 1000 दइ देबे, 1000 बढ़िया दारू पियल कर, एकदम नवा साल है, दारू पियब एकदम बढ़िया बैठ के एकदम मस्त में, मुर्गा ले आओ, बनाए खाब सारे चलते ही।